कहो, ई बतावा। हाँ। पूरा गाँव तो निपट गया। हाँ। अब का करा जाए, कौने वारी अब चला जाए? अरे, अबे ताकत बचाया, हाँ। हाँ यार, बहुत जरूरी है। वहाँ गाँव के कुल देवता हैं, उनसे न मिलबा, सारी प्रधानी चौपट हो जाए। चला। चला, चला मिल। चला फिर आवा चली काका से मिल ली, चला। प्रधनिया यार अब आसान ना रह गया है, बहुत पैसा खर्चा होइ जात है। हाँ प्रधान जी, तब गाँव में कोनो विकास ना होता। का काका? काका पलागी। भैया खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कैसे बैठा काका ऐसे? काका कौन गोरी चली? हाँ, यहीं बैठा प्रधान जी, प्रधान जी आज। हाँ, बैठा बेटा, बैठा, बैठा। और सब ठीक है? सब आपका आशीर्वाद है। अच्छा, अच्छा। और बतावा हाल समाचार? मजा आएगा ना भिड़ू। हाँ, तो प्रधनिया लड़ रहा का? हाँ, चुनाव लड़ैया ही। अच्छा, अच्छा। हाँ, ये तो का कहत है, दादा कहें कि पूरे गौना में होइ गया रहा, तो ये कहे लागे कि चला काका से मिल लिया, काका कुल देवता है। कुल देवता? अरे काका, तोरे मान सम्मान में कहे रहे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। गजब बेइज्जती है। तो ठीक है, तो का माहौल है प्रधानिया के? माहौल तो बतइहे ही नहीं, बतइहे। माहौल वहौल एकदम बढ़िया है। हाँ। हाँ, सब बढ़िया है। और मिलवइया रहे जो सबका मिठैया उठैया अपन पहले जीते पहले न खवावत हाँ प्रधान जी। वही कहन चला काको से हम कहन मिल ली। अरे मिठैया तो खावे जाए राजू नहीं के, जीत जाए मिठैया खाई जाए। क्या इनका कुछ काका का? कितना दे दी? दे दे 2000। अरे राजू नहीं के, पैसा वैसा हम ना लेत भैया, ना, हाँ, हाँ, ना, ना। हम प्रधानी में आज तक भैया कबो पैसा ना लेहन, एका जान ल्या। जानता है, या बैठा हाँ, पूछ ल्या। कब्बो फंस गया सीएम। प्रधानी ताई 1 रुपया केहू, भैया प्रधानी में केहू से रुपया ले ले, बड़ी बदनामी होत है। ये बात तो सही है। कि भैया पैसा लेके वोट देता है। हाँ। हैं? खाली हमका मात्र एक चाय और एक पान के खर्चा है, मैं बस, इससे ज्यादा कुछ ना है। चाय जनता यहाँ चौराहा पे 8 रुपया के चाय मिलत है और 10 रुपया के पान। चौराहा बहुत महंगा है। हाँ भैया, 8 रुपया के चाय है, जानता है, और 10 रुपया के पान, 18 रुपया खर्चा ही है भैया है। का काका बेइज्जती करावत हा, प्रधान उस कहत हा 18 रुपया खाली पान और चाय। अरे सनपाता काहे, बतावे दे प्रधान का ना। अच्छा बतावा। अब मान लिया 18 रुपया के चाय, 18 रुपया के चाय पान हमारे होइ गया, हैं? और घर में हमरे 10 वोट, 180 रुपया होत है। यही नहीं, अभी और सुनिए। जानता है? तो दे इनका काका का 200। अरे, पैसा ना चाहिए। हाँ, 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 ना, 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 ना। तो रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। अरे काका, 200 ले लिया, 180 अपन ले लिया, 20 हमार लौटा दे, जब कहूँ मिला, हम जानते ही तू हराम के ना लेते। अरे रुक जा, ले लेते ही, परेशान ना हो, सनपाता ना, जानता है? अबे ले लेते ही चाहिए अपनवा पैसवा, ले परेशान ना हुआ। चला ठीक है। तो जाना भैया, एका सब जान लिहा ना, 180 रुपया के खर्चा एक दिन के बा। हाँ, हाँ। जानता है प्रधान, एक महीना खर्चा 5400 रुपया होत है। और तुमसे हमें कोनो काम तो 5 साल करावे का है ना है। ये है दस्तखत मोहन कबो लागे तो लगवाए देहा, और हमका कोनो खर्चा चाही ना है, जानता है? और हिसबो हम लिख के रखे ही, रुक जा, अबे हिसबो बतावत ही हम। जानता भैया, तुसे हमें पैसा कौड़ी कुछ ना चाहिए, जानता है? बस एक चाय एक पान के एक साल के 64,800 रुपया हुअत है। अरे बैठा प्रधान, अब तुसे नाली खड़ंजा थोरो मांगत ही, राजू ने के उठ के खड़ा हो गया। बैठा, बैठा, बैठा। और 5 साल के भैया 3,24,000 रुपया बनत है, जानता है? अरे हमका देखा, उनका का देखा था राजू नहीं के। अरे यार राजू नहीं के प्रधान, तू सनपात गया राजू नहीं के। खाली तुसे एक चाय और एक पान, यही के पैसवा तो मांगत ही पूरे 5 साल के। 5 साल तो तू दिखाई परबे ना हमरे दुआरे, और ना तुसे कौनो कॉलोनी मांगत ही, ना खड़ंजा मांगत ही। खाली चहिया और पनवे के पैसवा तो मांगे ना है। काका। हाँ। हम कॉलोनी तो भल है, हाँ। लेकिन ई तोहरे चाय पानी के पैसा हम ना दे पाउब। अरे राजू नहीं के, जब तू चाय पानी ना करवा सकता, चाय और पान न खवाए पउब्या, तो कौन प्रधानी लड़ता है? बना यहाँ से। हाँ, यहाँ प्रधानी लड़े। एक चाय और एक पान तो तोहार खवावे के औकात है ना, आ यहाँ प्रधानी के चुनाव लड़े, बना यहाँ से। चला वो चलावत है। एका बोरिया बिस्तर धरा झोलाओ। अब चुनाव फुनाव ना लड़े। हाँ? हाँ, हाँ। हाँ, लड़ब बंद? बंद। अरे उन्हें के आए रहे ससुर प्रधानी लड़े, चार पैसा कमाए ना आए रहे सरऊ, चला हाँ प्रधानी लड़े। एक चाय और एक पान के खर्चा 5 साल के बताए दिन, प्रधानी के भूत उतर गया। भाग खड़ा भए, आए रहे प्रधानी लड़े।